यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए, और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you. और दुल्हनिया, कैसे हाल चाल बा, कैसे? ठीक है अम्मी, सब ठीक है ठाक है। घूमे टहरे चली आओ। हाँ, सब ठीक है, ये है। चला, ठीक है, चला। हाँ, सब ठीक ठाक हैं। और सब भले हैं? हाँ, हाँ, सब अम्मी हरेन, पापा हरेन, सब ठीक ठाक हैं। हाँ, सब ठीक है यहाँ। चला, ठीक बा। ठीक है। हाँ। हाँ, ठीक बा। कुर्सी लेता भैया दुल्हन। हाँ ना, ले लिया। लड़के बच्चा कैसे हैं? भले यहाँ। लड़के बच्चा सब भले यहाँ। अरे का करी बहिनी, हमार गोड़वा बहुत गति धइ के पकड़ ले था। चला। अब भाई दवाई दरमत हम उसमें खात। कई दिन से सोचत रहे जाई जाई, नाही आए बहिन, का करी। तवन बहिन, एक बात सुने हैं, जानत हो? हमका नाहीं पता बा। उ जौन भुलैया बहू आई रही ने, नइकी, चली गई बहिन। चली गई, चली गई। जानत काहे चली गई? अब हमका नाहीं मालूम भाई, ओहर को अब ना ओका पूरा देही चली जावे करे, खान पियन करे के चाही। आजकल दुल्हन बहुरिया के त मनई के इज्जत करा, व्यवहार करा, खियावा पिया तबे त रही। हाँ बहिन, सुने हैं तो, लेकिन ई हम सुने हैं बहिनिया कि ओकर ससुरिया बड़ी हरहट रही है। अब रही होई भाई, दूसरे घरे के हाल हमका मालूम नाहीं। ओकर ससुरिया इतनी हरहट है कि हाथे धइ के जवन है कि गेहूँ दे, चाउर दे, तेल नून दे, खाना पीना दे, ओकर मन से नाहीं, नाहीं, हमारा भाग गई। भाग गई होई, भाग गई होई, जौन है अपन लिया ही दूसर बियाह शादी करही, जब भगई है, ना रख पाही त चली जावे करही दुल्हन बहुरिया। हाँ, बहिनिया इहे सुने है कि जवन है कि ओकर ससुरिया जवन है बड़ी हरहट रही है, मरतउ गरियावत रही, हाथे धइ के खाना दे, पानी दे, सब कुछ दे, ओकर मनसेधुओ नहीं मानत जानत हैं, जब देखा त मारे गरियावे, मारे गरियावे, यही के मारा जवन है चली गई। ओकर आदमी नाहीं सही रहा त का करे? हाँ बहिन, सही है। जब मनई प्राणी सही होते त कैसे जाते? तब का करे? ठीक है। चली जावे करे। उनका कतई नहीं जाओ, का करे, वो अपन लिए ही दूसर। वो तो आन के घर के लड़के, ठीक है। ओकर खराबी होए ना। तो है। अब एक नाई से दुई नाई चढ़त बे बेचारी, का करे? का करे? हाँ, सही है बहन। का करे, कौनो कुछ कहा ना जाए बहन, कैसे मूड बदल जाए। और भले यहाँ? भले का ही बहन, ये देखत यह हमार गोड़ इतना तेज पकड़े कि चला ना आ पाए। गोड़वा तो सब है परेशान, हाँ, लंगड़े लंगड़े चलत रही थी, कार करत रही थी। का करी, अब ये सोचत ही। हमहू तो अकेले यही का करी, बिटिया की रही अपने घरे चली गई। हमहू अकेले नहीं यही बहन, का करी। अब तीन ठे बेटवे तो हमरे यहाँ बहन, सोच रहे कि बेटवा के बियाह कर दे तो हमहू कुछ और हो जात, अब बने के हमहू कच्चा पक्का देते ही अपन। हाँ। चला, कइले, हाँ। हाँ, बहिन, करब भइये, का करी? केतना हम जीबे, केतना दिन जीबे कि हम अपने लड़के का, सबका बने के खियाउब, गाँव, देश, घर दुआर देखब भल बा। हाँ, अब तो है ही बा। हाथ गोड़ सही रहे तो सारा काम झटाझट कइ ले, जब हाथे गोड़ न सही रहे तो बहिन कैसे का करी? हाँ, हम उतना ना चल पात, गोड़ में दवाई दरमत होत बा, का करी रोज। का करी? तो बहिन, का करती है? का करते, बैठी रहे, गेहूं चाउर बनवत है, और का करब? और जौन कहत रहू है, मटिया उटिया लियावे के, चूल्हवा उल्हवा। अब मटिया बहिनिया, अब मटिया बहिन भिया नहीं आए, अब मटिया भाई कहाँ आई पाए? अब अकेले गोड़ से चल नहीं पाइत, अब भिया लियाउब तब। चला ठीक है बहिन, लियाउब त बताऊ, एक ही बाटे हुई ने। आज का कहत ही, ओकरे मनसेधू के नमूने नहीं आवत है, ओकर मेहररुआ डावत चूल्हा उल्हा। चला ठीक है, हाँ। बोलाइ लेब, डवाइ देब। हाँ, हाँ। नहीं कह दू, हमहिन बोला लिया, बहुत नीक चूल्हा डावत है। ठीक है। हाँ, ऐसा चूल्हा डावत है, चाहे मुँह नौचे लगावा, अपने आप बरई लागत है। हाँ, चूल्हवा। और चल, अब खाना ना भाई बनाओ, महीने अकेल बनवाइए ही। हाँ बहिन, हम हो तो अकेला ही यही का करी, अब चली घरे का करी, का बने का करी, का का करी, हाँ? अब भाई आवत होई अंजू बबुआ हमरे। खाना चाही, कामे गा हैं। हाँ, सही है। अब ना बनाओ त के बनाए? के बनाए? हम तो एक टाठी खा के चली आवत है। सुबेरो घरे बहिन आलू खोदे। आलू खोद के आत, हम कहे, "चलाओ, चलिए, उसे घसियो चल ले, गइये बियानी है ने।" हाँ, हाँ। हाँ। बिना हरियर पाती हरियर कैसे? पाती बिना खाए ना, तनिक खाए रहे तो दूध दे। अही के मारा घसी उचारे लागे, हुआं से आए हैं, तो हम एक टाठी खाना खाए ली। ई सब ना चल पावत है बहिन। हम चली गए फिंगर लगावे, हुआं से लगाए के आए हैं। हम तो नाहीं गए, हमरे आदमी उ गा रहा होइहैं ना, बेटौना हमार गा रहा होए बहिन, हम नाहीं जाए थे। हाँ, हाँ, गई रहे, लगा, जना लग गवा, लागत ना रहे हमार। नाहीं बहिन, हम त नाहीं जाई, जब से हमार लड़के भएन, तब से हम नाहीं जाई फिंगर उंगर लगावे। सही है, तोहरा जवई अवई है भैया। हाँ, तब। ठीक मारा सोचित कि हम अपन एक कढ़ैया खाए के घरन बैठी। हमरे के नाहीं रहा, के साथ पा चली गए बहिनिया। भले आए बहिन, का करबू? कई दिन के का आशा करे? हाँ, सही। कई दिन के का लखा? कई दिन के का लखा? पैदल चली जाए थे। पैदल चली जाए थे। तोरे घर झगड़ा होती है, आज हियाँ दूसरे बुराई बतलाती है। अरे मोरे राम। बतावा, ए, अम्मे बताई इनके, अपन बेटवा कहानी नाहीं बताऊ, तीन बेटवा पतोह दूसरे के आई के बुराई बतलाती। भाग गई, हाँ, चली गई, अपन ना बताई। हम तो अपने घर के पंचौरवा कई न पावत है, दूसरे का ही फैसला करे यार, मोरे राम। अब का करी? तुहे कहब ना कि अपन केहू न देखे, दूसरे तब दौड़ जाए, काहे ने? नाहीं जानत रहे हमरे घर ऐसे होए। तुहे तो कहा त अपन ना देखे, दूसरे दौड़ जाए, सब कहा है। हम तो अपने घर के जनबे ना भे हमरे घर ऐसे होए। यही के मारे हम तो आए, हम कहे कौनो बतिया सुने रह जाई, बहिनी से कही देते हो तो किस कहित नाही बहिनिया। सही। हाँ, हम केस बहिन नाही कहे कौनो यही के मारा तब हम सोचे कि जवन है का फायदा है, अब हमरे घरे के सही सलामत है, नाहीं जानते कि हमरे अउतई मान जवन है सब लगी हैं झगड़ा लड़ाई करे। अब चली बहिनिया घरा कही वही समझाई उमझाई। आजकल के बिटिया पतोह जवन है करबे करे हैं। हाँ, तो चली देखी डांटी फटकारी कि करे हम जाइत चारी ओर पंचायत हम खुद करे, अतई जवन है कि हमरे घरे में ऐसा करता है, हाँ? हाँ, सही। हमार बेइज्जती करत है। चलते इहे सब डांटब फटकारब बहिन, और का करब? हमार बेइज्जती होए, हमार मनसेधुओ के होए, लड़कनो के होए ना बहिन। हाँ, सही है। तब चली देखी डांटी बहिन। चला। हाँ, चला जा, तू बनावे नहीं ला खाना वाना। हाँ, चलते मैं बनवे खाना वाना। जा बनावे ना ला खा ला भाई, काम करके आवत होई हैं, खाना मांगी हैं। हाँ, मांगी था ये। हाँ बहिन, चली। चला। हाँ बहिन, चल। चला, नमस्ते। नमस्ते बहिन। आओ, एक आध दिन घूमे टहरे। ठीक है। इनका काम धाम कौनो है ना, चली गई है आन के बुराई करे। जो माई का कहता, अपन जेका कुछ नाहीं करे के बा ना, तो अपन ना देखी है, दूसरे के बुराई करे चली गई है। बतलाई बरे आई जाती, अपन घर परिवार थोड़ा देखती कि हमरे घर में का होता है, का नहीं। अपन ना देखी है। हाँ? अपन अपन केहू नहीं देखा। अपन बिटिया पतोह ना देखा। दूसरे घरे पंचायत करे बरे पहुँच जाती। अब ऐसे मनई भरा पड़ा है, का करबे? आवत राजनीति निकाले ने। हाँ, अपने घर के बात ना बताइए और दूसरे घर के अब उहे तो हमसे पूछत हन कि बताओ, भाग गई, तब हमका का मालूम, हम तो जनते ही ना, कहूँ जाइत आइत ना बहिनिया। अब अपन नाहीं बताइन कि हमरे घर में झगड़वा होत बाटे। उनके घर में होत, अपन देखते ही नहीं। उनका बेटवा, उनका ई का कहती देवर, सब दारू पी पी झगड़ा करत ही। अपन थोड़ा कुछ बतावत ही कि हाँ, हमरे घरे का होता है, का नहीं। अपन ना दूसरे के आज ये भेद ले। अपन भेद ले ही, दूसरे को जाई बतावे, और कतौ चली जाई बताए ही। हाँ, उनका काम ही ये है, और का करी। ठीक है अम्मा, अब चली खाना ना हाँ, भैया दुल्हनिया चला तू, हम चलता है भैया बनाओ खाना पाना, भैया आवत हैं काम धंधा कई के। हाँ।